ये अनीता, अबकी सिलाई बढ़िया करे कंचनिया के अम्मा का ब्लाउज का, हाँ, नहीं तो फिर तुमका अबकी बतउबो करी। अबे पिछले बार जब सिलवाइस रहा ब्लाउज तब खराब होइ गा रहा तो कतना चिल्लात रही। अरे सुनीता, तुम टेंशन ना लियो, अबकी यस का डिजाइन बनाए रहेन ना कंचनिया के अम्मा का ब्लाउजे मइहाँ कि हमार याद रखी, कहूँ हमरे छोड़ कहूँ दूसरी जगह वा सियउबो ना करी। अच्छा ठीक है, कइ लियो काम आपन आपन जल्दी जल्दी। सिलाई उलाई कइ लियो, चाहे संगीता चली जाए बजार सब्जी लाई आवे जाए, चाहे अनीता चली जाए, दुइ जनी में एक जनी चली जाओ, एक जनी जाओ अपन जौन हरहा भैंसिन कहिया खातिन घास वास काटि ला जाए। तब ठीक है अम्मा, आज हम बजारे जाबे, वही दिन ई गई रहे। अरे नहीं, हमका जाए दियो बजारे, 8 दिन होइ गए हम नहीं गए ना बजारे। देखा, दुइ जनी लड़ाई न करत जाओ, एक जनी चली जाओ, फिर एक जनी अगले हफ्ता चली जाए। जाओ, कहू चली जाओ, दुइ जनी में एक जनी। हम कहे ना अनीता, हम जाबे तो हम जाबे, बजारे तो हम ही जाबे आज। हाँ? काहे का कौनो ना पटा लिखा का? हम जाबे बजारे अम्मा, हम कहि दीना तो कहि दीना। हाँ? कौन नौटंकी आ दूना की दूना ना देवाए? कहू चली जाओ। समझदारी वाली नाम के चीज नहीं दूना जनिन के अंदर। समझदारी दिखावे को आई अम्मा ना तो इनसे कहो, ये हमसे छोटी नहीं आई। काहे के छोटी हन, काहे के छोटी आहिन? जब हम दुई जनी जुड़ावा आहिन, ये कई दिन पैदा भइन, तो काहे के छोटी, काहे के बड़ी? दुई जनी बराबर के आहिन। हाँ? देखो ना, कहू छोटी आई ना कहू बड़ी आई, समझ गई? दुई जनी बराबर की आई, एक दिन तुम पंचन का जौन है कि जन्म भवा है, तो मैं छोटी बड़ी कौनो सवाल नहीं उठता है। आ जाओ अनीता, आज तुम चली जाओ, संगीता बाद में तुम चली जाओ। ठीक है, चली जाओ तुम अनीता, तुमका अम्मा कहिन ना तो तुम चली जाओ, हम मानित है। एक पत्ता चाट लगवा ला हमरी खातिर, आ एक जौन है कि समोसा छोला के दोना लाया एक। चल ठीक है रे संगीती, अबकी हमका जाए दे, अगली बार तो चली जाइस। अच्छा ठीक है, जाए तो चाट लगवाब ना भूले हमरी खातिर। दूना की दूना किंचा भरी में लड़े लगती, अब किंचा भरी में खुश होइ जाती, और एक दूसरे के बगैर रहियो नहीं पावती दूना की दूना। हम जाई जा बजारे फिर। ठीक है, जाओ, ठीक है। अम्मा, झोरा कहाँ रखा हुआ है? सब्जी ले आई जाए फिर। अरे, रोटी दाना बनाई लियो, तब ले आयो। अरे, हम कहेन अम्मा, थोड़ा पहिले से जाई, थोड़ा देख लिया, घूम घाम के अपन जौन है कि चेक कर लिया भाई, जहाँ सस्ती सब्जी उब्जी मिली, वहाँ से लउबै। हाँ, सत्तर दुकाने ढूंढ ढांढ के सड़ी गली थोड़ा लइके धरबै, तब टेम लागी, खातिन कही थोड़ा पहिले से जाई। चल ठीक है, जैसे तोर मन करे जा। आ सुन, टोला मोहल्ला वालिन के काकिन का लई लीस, नहीं बिटिवन के कौनो लई लीस, अकेले ना चली जाइस। अरे अम्मा, कौनो हुआँ छोटी बच्ची ना, हिंदी हमका झोरा हम जाई। हुआँ धरत है, लई लियो जा भीतरिया। चलो हम जाइत है, हम तुम्हारी खातिन संगीता ले आउबै चाट का पत्ता बनवाए के। लड़ी लड़ी के रोज लड़ी लड़ी के हमार कान खाई लेती, दिमाग खराब कर देती। अरे भगवान 2-2 साल का अंतर दिए लड़िका दिए तो, हाँ, जुड़वा कबो न दिए। जुड़वा दिए मइहाँ कौनो कहू के अदब लिहाज नहीं करत, वी सोचत कि हम बराबर ही, हम काहे इनके अदब लिहाज करी, वी सोचत हम काहे करी। कम से कम 2-2 साल का छोटई बड़ी हुआ तब तो ठीक रहत। पता नहीं अम्मा का का सब्जी मंगाइन, हम तो अउते आवत भूली गएन। और झोरौ कौनो लइके नहीं आन, देखो का पन्नी वन्नी में दिया थी बाजार वाले कि नहीं दिया थी। चलो, जतनी अम्मा पैसा दिहिन, वतने मइहाँ आधी खरीद लियाबे सब्जी, आधे पैसा के, हाँ, संगीता खातिन लिहे जाबे चाट, हमहू खाबे हियाँ गोलगप्पा दुकान मइहाँ। अरे वाह, लड़की तो कितनी सुंदर है, गोलगप्पा खाए खातिन पैसा बचाई। बढ़िया जुगाड़ बिटिया लगौती है, आधे एक साग सब्जी खरीदती, आधी अपन गोलगप्पा खाए लेती। वैसे एक बात तो है, बिटिया जतनी बजारे उतनी बिना चाट और टिक्की गोलगप्पा खाए तो जाती नहीं। बहुत अच्छी लड़की, खूबसूरत है। अरे वाह, ये लड़का एकदम हमहिन का एकटक ताकि रहा। वैसे देखे सुनन तो बहुत अच्छा लाग रहा। चला हइये का करे हमका, हम जाई सब्जी खरीद लई। ओह, बिटिया देखे के चक्कर में भुलाइन गन का खरीदे का। का भाव दिहे भैया ई नींबू, का भाव दिहे और जौन है कि टमाटर का भाव दिहे? मैं बेटौना देखे के चक्कर में हम तो भुलाइन गन का का खरीदे का अम्मा पठाइस। हाँ लिया पानी पी लिया महारानी हमरी। एतनी गर्मी पड़े लागी है कि आजकल हरहा भैंसिन कहिया 10 बाल्टी 10 बार पियाई दियो, चाहे 20 बार पियाई दियो, प्यासे नहीं बुझत। अरे जब हम सब इंसानन के प्यास नहीं बुझत तो बेचारे जानवर आही, बोल नहीं पावत खाली। पी ले, पी ले, पी ले, हरियरी हरियरी डार दे थी। देखो का जानी कहाँ चपटी होइ जाती हमरे भैंसिन के। बिटिया रे। का आय अम्मा, बोलो। ले ऊपर ला रखिया जाए रसोइया मइहाँ। अब इन्हन का लगाए लगाए गर्मी में ज्यादा से ज्यादा खाना बनावा कर, लकड़ी बचाए रहा, थोड़ा ठंडी कहिया काम आइ जाई है। अच्छा ठीक है अम्मा। ए संगीता, लल्लन की अम्मा जौन है कि अपन ब्लाउज लिए आई, दे दिया जाए। अच्छा ठीक है, ये ऊपर ला ले लिया तुम अनीता, हम जाए थे जौन है कि दे दे जाए लल्लन की अम्मा का ब्लाउज। अच्छा जाने रहो, आज बाजार ही जाए का है, आज चली जाए, एक हफ्ता होइ गई सब्जी लाए, नहीं तो फिर एक हफ्ता छुट्टी होइ जाई। एक एक हफ्ता बाद तो अपने खिया बाजार लागत है। जाओ चली जा दुई मा से कऊ जनी। बाजार तो वही दिन तो अनीता के पठाई दिहे रहे। अच्छा ठीक है संगीता, जाए तो, लेकिन हमरी खातिन वही दिन जौनी तना हम गोलगप्पा, टिक्की या समोसा, छोला लइके आना है तुम्हरी खातिन, वही तना हमरी खातिन आज लइके आयो। जा, अच्छा ब्लाउज ला दे दिया जाए, पैसा दे दी, झोरा ले लिया और फिर चली जा। अति साफ साफ सब्जी खरीद के लाए, सड़ी गली ना लायो। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, ठीक है, चला। चला, वही दिन अनीता हमरी खातिन चाट फुल्ला सब चीज लइ गई रहे, आज हम लइ जाबे अनीता खातिन। कहाँ से शुरू करी खरीदा, समझे में नहीं आवत। अरे, ई तो वह बिटिया है जौन वह रोज आई रहा है सब्जी लिए, खाली बस आज ड्रेस चेंज करके आई है। लागत जौन है कि जींसे टॉप पहिरती बिटिया इनके घर मा सब। लागत यह बिटिया के घर मा अम्मा अम्मा नहीं आवत है कि यह आवत सब्जी लिए। लेकिन हाय बड़ी मस्त, ई बीत के सुंदर बिटिया हमका मिल जाए बियाह करे के, हमारी अम्मा ढूंढत है। रातों को जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। चली कौनी ऐसी से खरीदी कि वैसी से, ला यही कहती पूछत पाछत चली। अरे ये तो हमका देख के गाना गाए रही, लागत इसे बात करी का आज? ई बेटौना देख के हमका काहे मार दांत फाड़त, लागत हमका परसंग करत। वैसे कुछ भी हुए बेटौना है बड़ा कमाल का। हाँ, वही मैचिंग के कुर्ता, वही मैचिंग के पैंट सब पहिरे, लागत कौनो ठीक है ठाक पढ़ा लिखा है। आँखों ही आँखों में धोखा हो जाता है। आज बात करी का हिम्मत जुटाए के? है लड़का बड़ा मस्त वैसे, बात करी का बेटौना से? चलो सब्जी ले ले पहले, फिर देखा जाए। हाँ भैया सब्जी वाले, अरे का भाव दिहे कुंदरू? हिम्मत नहीं परत है। चला हटा, वैसे हमहू सब्जी ले लेई। देखी तई पाछे मुड़ी के, बेटौना देखत तो नहीं ना? लागत यह बिटिया हमका परसंगे करत। हाँ, वहू दिन देखा हमका देखत रही पाछे मुड़ी मुड़ी के, आजो देखत। लागत है बेटौना हमका पसंद करत है। चला कौनो बात नहीं ना, बाजार में तो मिलबे करी, कबन कबो बातचीत बढ़बे करी। चला हमहू सब्जी लई, कहाँ बिटिया के चक्कर में परी है ना। बेटौना बड़ी दूरी चला गवा सब्जी खरीदे। चला हाली हाली सब्जी लइ ले, अबे हमका गोलगप्पा खाए के, अथवारा एक पत्ता चाउमीन खाबे और एक पत्ता चाट खाब, तब लगवा के लेके जाब घर का। अरे लगाई देती मंगिया मंगिया आए। का लगाई, का लगाई? अत्ती देर से इंतजार करी थे, अबे तक का संगीता आई नहीं बाजार से, हैं? अत्ती देर में तो वही दिन हम आए गए ना मार्केट से, हम इंतजार करी तो वही के चक्कर में हम खाना नहीं खान पूरी दोपहरी भर। हम सोचन टिक्की लइहैं, गोलगप्पा लइहैं, तब न अबे तक का तिरानी नहीं ना, हमार भूख के मारे रहाइस नहीं हुआ। अरे हमार बहिनी अनितिया, हम जानी तोर इंतजार का फल बहुत भारी पड़ेगा। अरे आई गइल ले, चाट लइके आ न बनवाए के तगड़ी तगड़ी वाली, हाँ, 20 रुपया वाली। अरे आई गए, हम बहुत देर से इंतजार करी रहे तोर। लियो, अच्छा खाए पी लियो, खाए पी के फिर मंगिया मंगिया तेल लगाई दियो, हमारी भूखन के मारे मरी जात रही। जतनी साग सब्जी कहे रहा अम्मा, सब कुल ले आए, देख लियो। अरे वाह, चाट देख के हमार एकदम मन गदगद होइ जात है। ले अम्मा, तोहू तीन के एक दुई चम्मच चटकारी लगाई ले। हम ना खाबे, खात जाओ। उनका चाट पाट का तनी शौक नहीं रहते, खा लिया जाओ। अरे संगीतिया खुदे खाए के आई हुई, हमहिन खाए लई। खाए ले अनितिया, हम गोलगप्पा, चाउमीन और चाट सब खाए के आए ना। 5-6 महीना होइ गई, लागत वह बिटिया बाजारे नहीं आवत। उका देख के तो एकदम जैसे एकदम मोहाए गन है, एकदम जैसे प्यार होइ गया है, लेकिन पता नहीं काहे आवत नहीं। चलो कौनो बात नहीं, कब न तो कब मिलबे करी। आ पता नहीं कौने गाँव के आए रही, समझे में नहीं आवत। हम रोज अउबे ही बाजारे, का पता कब न कब तो अउबे करी बाजारे, कब न कब तो मिलबे करी। अब की मिली तब की बात बात कही बिना करे हम जाब ना, अब की नाव गाँव सब पूछ लियाब। आहा, बाजार वाला का लड़का रहा, अब पता नहीं कहीं बाजार भेजी है अम्मा। सोची तो रहन अब की जाबे, तब की अनीता का लाइन के जाब। हाँ, अनीता को तो दिखाई, बहुत अच्छा मस्त लड़का रहा। सोची तो रहन अब की जाबे, तब की संगीता का लइके जाबे और दिखउबे कि लड़का से हम प्यार करी। फिर अम्मा अम्मा से कही के एका बियाह तय करवाई दियो, अगर यही गाँव गाँव तरी कहूँ आरे पास का निकारी तो। अब की जाबे तो वह लड़का से अब की जरूर नाव गाँव पूछ लियाबे, बहुत पसंद है हमका वो लड़का। चलो थोड़ी देर सोई जाई अबे दोपहरी, संझा तई घास वास लावे फिर जाब। अनीता तो सोए गई, हमहू सोए जाई। बिटिया, ओ संगीतिया, अनितिया, का जानी नानी होरी दूना की दूना कहाँ चली गई। अच्छा, तो हियाँ सौता परा दुइ जनिन का। अनितिया, हे अनितिया। संगीतिया रे, ए संगीतिया। हम ना उठबे नहीं अम्मा, बहिन काम बताई, चुप्पे सोई। उठी जा रे अनितिया। हमहू ना उठबे। जब संगीता सोए रही तो हमहू सोबे चुप्पे। हाँ, नहीं तो नहीं अम्मा हमहिन का काम बताई। ना उठिया दुई जनी? ठीक है, जा, अच्छा, परी रहा। जाई हमहिन बजारे चली जाई। बजारे जाए का रहा। बजारे? उठ गई दुई जनी। बजारे जाए का रहा। चला अच्छा, कौनो बात नहीं, हमहिन चली जाई। सो, आराम कर लियो आज। अरे नहीं अम्मा, बताए होती, बजारे का नाम सुन के तो उठी गए। हमका जाए का बजारे अम्मा हो। अरे नहीं अम्मा, आज हमका जाए का बजारे, आज हमका बहुत दिन होइ गई। फिर झगड़ा लड़ाई शुरू होइगा तुम्हारा दुई जन का। ये काम करो, जाओ दुई जनी साथे चली जाओ, जाओ अपन हुआँ चाट टिक्की गोलगप्पा जौन खाए को खाए आए, और साग सब्जी ले आए। ठीक है अम्मा। चलो हम पैसा दे दे, लियो, जा अपन चाट वाट खाए आओ, लौकी ले आयो, 2-3 किलो आलू ले लियो अपने हिसाब से, टमाटर, थोड़ी हरी मिर्ची, धनिया ले लियो। चला, चला जाए। ए, तुमसे एक बात कहे के रहा नीता, आज बाजार मइहाँ तुमका कुछ देखावे का है। अच्छा, आज बाजार में हमहू कुछ देखावे तुमका। सोचे रहन बहुत दिन से कि अबकी बाजारे तुमका साथे लेके जाब तो देखउबे। अच्छा, अच्छा, पहले तुम बताओ, तुमका कौन सा प्राइस दिए देखावे का? हमका तो देखावे का है, लेकिन तुम पहले बताओ। अच्छा, अच्छा, चलो ठीक, हम बताए दे। तुमका पता, हम बाजारे जाइत रहन ना, तो एक ठे लड़िका जौन है, हमका बहुत ताड़त रहा, हमहू एका बहुत पसंद करी रे, उहाँ हमका बहुत पसंद करत है। हाँ, तो उही का देखावे का तुमका। अच्छा, सेम टू सेम, तो बातचीत नहीं करे तुम, नाव वाव नहीं पूछो? अरे नाव वाव कहाँ पूछ पाए ना है, बस वहाँ देख के मुस्काई दिया कर हमहू। चलो आज तुमका देखउबे, आज बातचीत करा जाई। अच्छा तुम बताओ, तुम, हाँ, तुम का कहत रही? अरे जौन कहानी तुम्हार वही कहानी हमार। जब हम बाजारे गए रहे तो एक लड़का मिलत रहा, उहो से हम कबो नाव गाँव नहीं पूछा। हाँ, वो हमका बहुत पसंद करत, हमहू बहुत पसंद करित वही का। आज दुई जनी अपने अपने बॉयफ्रेंड से मिलावा जाई। चलो फिर चला जाए। आजो वा बिटीवा नहीं आई। रोज आए के 5-6-7 महीना होइ गई, रोज आइत, लेकिन बिटीवा आवत नहीं कहूँ। बस दो तीन बार भेटान ही बस। ई का हम देखी रहन? तुम दुई जनी एक्कै हो कि तुम जौन है कि अलग अलग हो? लागत है हमइन का कौनो धोखा होइगा, लेकिन हम कौने बिटिवा से प्यार करित है? हम तो अब कौने भी, दूनो तो आही तो एक्कै, दूनो एक्कै शकल की हैं, कौने बिटिवा से प्यार करित है? एक्कै शकल की, समझे में नहीं आवत हमका, तो नाव तो पुछबे नहीं भएन है। तुमका पता संगीता, यह लड़िका आए। का? यह लड़िका आए? लेकिन हमहू जौने लड़िका से मिलावे आए ना है तुमका लइके, वह यह लड़िका आए। का कहे, यह लड़िका आए? अब का करा जाए? हम तो ये लड़िका बहुत पसंद करित है। महू ये लड़िका बहुत पसंद करित है। का? यानी तुम दुई जनी जौन है कि हमका पसंद करतू तो फिर हम काहे का पसंद करित है? हम तो समझे में नहीं आ रहा। रोज जौन है बाजार में मिलत रहन, तुम आही रही कि तुम आही रही। शकल तो दुई जन की एक तरह, और कपड़ा दुई जन के पहिर के, वहा वाले कपड़ा देखेन, वहू वाले दूनो कपड़ा देखेन, अब समझे में नहीं आवत। तुम दुई जनी जोड़वा ही का? हाँ। ई तो बहुत बड़ी गड़बड़ होइ गई। हमहू तुम दुई जनी मा से कहू एक से प्यार करित है, लेकिन समझे में नहीं आवत कैसे। लेकिन हम दुई जनी तुमसे प्यार करित है। लेकिन तुम बताओ, तुम कैसे प्यार करत हो? अब हम कहिका बताई दई कि तुम आही अउतू रही बजारे कि तुम आही अउतू रही। नामो तो नहीं पूछे ना है। अच्छा, तुमहिन दुई जनी बताई दियो, बजारे को आवत रहा? बजारे तो हम दुनो जनी आइत रहन। अरे यार, अच्छा फंसी गए ना। तो के माने हम दुई जन का पसंद करित है फिर? हाँ। अरे यार, एक जनन का खवावे के तो बूत नहीं रहत बियाह के बाद ही। अभी बताओ, बियाह करिहो कि ना करिहो हमसे? हाँ, हम तुमसे बियाह करे के तैयार हन, तुमका तो पसंद ही करित है। लेकिन हमहू तो पसंद करत, हमहू तुमसे प्यार करित है, तुम हमसे, तो हमहू से तो बियाह करे के पड़ी। तो हमका तो दुई जनी पसंद हो, नाव वाव तो पता नहीं रहत, हम दुई जन का पसंद कर ली ना। तो एक काम करो, फिर दुई जनी बियाह कर लियो, का बताई? अब भाई देखो, अतना हमार बीरी ज्यादा नहीं ना हमरे घर मा। अब जतनी कम सैलरी थोड़ा बहुत मिल रही, वत्ते मा एडजस्ट करे के पड़ी दुई जन का। हाँ, हम करे तैयार हैं। तो तुम अपने घर वालेन से बात कर लियो, हम अपने घर वालेन से, फिर ओके बाद बियाह पक्का करवावा जाए। I love you. I love you. अरे वाह, टुनटुनवा दुई दुई बहिनिन से शादी इकट्ठे कर लिहिस। हाँ, भगवान नहीं दिया तो नहीं दिया, दिया तो छप्पर फाड़ के दिया, तो वही कहावत है। अबे तक का एक बिटिवा नहीं मिलती रही का शादी करे के, मिली तो दुई दुई छप्पर फाड़िन के आई गई। का नहीं भौजी मोटका? हाँ, बिल्कुल, का करे, अब हमें बेटवा कहिया किस्मत मइहाँ दूनो बहिनीवन का लिखाई रहा, उही तना भावे हो इके साथ, इके किस्मतिन का जानी का सक रही। दूनो बिटिवा इका पसंद करिन, उही कहती हम शादी बिना ना रहबे इनके साथे, उही कहती हम दूनो इसे प्रेम करती, प्यार करती, तो फिर यहाँ राजी होइगा कि चलो दूनो जन के साथे बियाह कर लियो, का करे फिर। दोनों आपस में लड़ती रही तो। बस यहै है भौजी, चलो बियाह करके लै आए, अच्छी बात है, घर में एक शांति बनाए के रखें दोनों, अच्छे से खर्चा खराबा चलाए लै जाए, यहै बहुत बड़ी बात है। अरे बुआ, जब लायन है बेह के तो खर्चा खराबा तो चलौबे करब, चाहे जस चलाई। चलो अच्छा हुआ, दुइ जनी आओ, अपन जौन है कि कलश वलश गिराए के गृह प्रवेश कराओ। वैसे दोनों एक्कै सकलन के हैं भौजी, देखे रहे कि तुमहू बेवकूफ बन जाओ, जैसे तुम्हारा बेटवा बेवकूफ बन गवा। हाँ, काहे कि दोनों पता ही नहीं चलत कौनी कौनी आही, का का नाव है। नाव से पता कर पइहो, सकलन से ना पता कर पइहो। अब चलो, वो तो आगे के बात है, आओ बिटिया रानी, बहू रानी होरी आओ, पहिले हम गृह प्रवेश करबै। अरे नहीं, पहिले हम गृह प्रवेश करबै। अरे यहू मइहाँ होड़ है। अरे होड़ होड़ मइहाँ एक्कै मनसवा से दुई जनी शादी कर ली है, दुई बहिनी। अब यहू मइहाँ। चलो दुई जनी मासी, केहू आगे पाँव बढ़ाओ, आगे पाँव बढ़ाए के अपन गृह प्रवेश कराओ। हम कही तो संगीता, हमका पहिले गृह प्रवेश कराई दियो, बाद में तुम करियो। हम कही तो अनीता, हमका पहिले कराई दियो। हाँ, बताए दई था। हाँ? नहीं, नहीं, हमका पहिले जाए दियो, हमका पहिले जाए दियो अंदर का, भीतरे कहिया। दादा रे दादा, अरे यहू मइहाँ पटाइती। अरे बच्ची होरी आई जाओ, एक एक जनी पाँव रखी रखी के। सासू मम्मी, पहिले हम आउबै। सासू मम्मी, पहिले हम आउबै। अरे शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। देखियो बहिनी होरी, यह नतीजा मिलत है। हाँ, एक्कै घर की बहिनी न लावे के चाहिए एक्कै घर मा। बताओ, बियाहन के दिन से खोपड़िया शुरू। हमार बेटवा तो का जानी का होई बेटवा के हमरे आगे जिंदगी में। अच्छा, काल वाले वीडियो में यहाँ भैया बहिनी होरी कमेंट करिन ना, उनके नाव ले लीन जाए। तो काल की वीडियो में सबसे पहिले बहिनी कमेंट करिन ना, उनका कमेंट पिन कर दीन गवा रहा है। संध्या बहिनी आई रही, लिखिन है, बहुत गलत बात है करती बुढ़ा जीजी, आप बहुत अच्छी हैं। ये गाना आपसे सुना बहुत अच्छा लगता है, बहुत सारे हार्ट इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट करे रही है इशिका शर्मा बहिनी, लिखिन है नाइस वीडियो दीदी। अरे बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट करे रही है संजू पांडे, हमरी बहिनी है, लिखिन है भगवान सबको गोद भरे। सही बात कहे बहिनी, सबकी गोद भरे, कहू गोद सूनी ना रहे। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। फिर हमरी संजू पांडे बहिनी का है, लिखिन नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। तो हमरी फिर से बहिनी लिखिन है कि वीडियो इसके आगे की जीजी बनाए प्लीज। हाँ बहिनी, कल कौनो अर्जेंट काम होइ गा रहा है, तो जौन है वतेन से वीडियो रोके पड़ी गा रहा है, आगे वीडियो नहीं बन पाई है बहिनी। चलो, कोशिश करबे कि कौनो दिन वही का पार्ट बन जाई। बाकी बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, वीडियो नहीं बन पाई बहिनी, वही के लिए सॉरी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। तो हमरी शिल्पा मिश्रा बहिनी लिखिन है wow nice concept, very nice video, बहुत सारे हार्ट इमोजी दीन बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी, वो काली रोवाई आए रहा है तो वही में हँसिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। हमरी दीपा मिश्रा बहिनी जौन है कि हार्ट इमोजी दीन है, तो बहिनी आपका भी हार्ट इमोजी मेरी तरफ से बहुत सारे, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, धन्यवाद। हाँ, विशाल वर्मा भैया, मनीषा वर्मा बहिनी, वेरी वेरी नाइस वीडियो अयोध्या से लिखिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। शिल्पा मिश्रा बहिनी लिखे रही हैं कि आधा वीडियो है जिज्जी। सही बात कहे बहिनी, आधे वीडियो बन पावा रहे, कल बहुत अर्जेंट काम आ गया तो वीडियो रोके पड़ी गा रहा है, तो बहिनी वही का पार्ट नहीं बन पावा, दिल से सॉरी, दिल से माफी मांगित है। बाकी जौन है कि होइ सकत कोशिश करबे कि बना लेबे बहिनी, एक वीडियो आज बन गए तो यही में एंजॉय करो आप लोग, बाकी जौन है कि अगले दिन देखा जाए, अगर बन जाए तो पार्ट वही का। बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। जैनाब खान भैया हैं, लिखिन है एक्सीलेंट वीडियो, हार्ट इमोजी दीन है, तो भैया आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारे हार्ट इमोजी हमरी तरफ से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ कमेंट सारे समाप्त होइ गए हैं। तो आप सभी का, जितने यूट्यूब फैमिली है, सबका एक बार दिल से, तहे दिल से धन्यवाद। हम जानित भैया बहिनी होरी कि कहू को भैया बहिनी का नहीं टाइम मिल पावत है कमेंट करे के, तो कोनो बात नहीं ना, आप लोग जरूर लाइक जरूर कर दिन करो, नहीं कमेंट होइ पा रहा तो लाइक तो करिन दिन करो, बाकी कमेंट कोशिश करो तो और अच्छा लागत है। तो भैया बहिनी होरी एक बार बहुत बहुत दिल से सबका धन्यवाद। बाकी जौन है हमरी बहिनी होरी नेक्स्ट पार्ट के लिए कमेंट करिन ना, फिर से एक बार दिल से माफी मांगित है। उम्मीद करित है कि आप लोग माफ कर दिया हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, सॉरी। बाकी आज की वीडियो कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बताए भैया बहिनी होरी। फिर से बहिनी होरी हाथ जोड़ के माफी मांगित, हमका माफ कर दियो, नेक्स्ट पार्ट नहीं बना पाएन है तो बहुत बहुत दिल से सॉरी। हो शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा।